अरे मोरे अम्मा। चुप, चुप, चुप। अरे तोहरे अम्मा कुछो नहीं बा, नीक है। अरे मोरे पप्पा। ए, चुप, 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 चुप। ए महारानी, ना तोरे अम्मा कुछो भवा, ना तोरे बाबू कुछो भवा बाटे। सबही ठीक ठाक है। फालतू कारण करत हूँ बस तू। तब का सुबेरे सुबेरे कहे चलो नैहरे छोड़ आई? अरे महारानी, होली आवत बा, हम कहन चार दिन चलो छोड़ आई, तोहरो जुआन होइ जाए, एकरे ताई हम कहा। तो है ना, मेहरारून के लीला केहू समझ नहीं पाए बा। आज तक कभो नहीं कहो कि चलो छोड़ आई नैहरे, और आज अचानक से कहा था तो शंका ना होए? चलो अच्छा, तैयार हो। तैयार होइत हन और तुहूँ आज नहाए लो, महीनन होइगा नहायो नहीं। अरे तू हमार टेंशन ना ले, कौनो डांगर घिर्रा हन कि नहाए ली। अब होली वोली पार होइ जाए तो इकट्ठे नहाबे। हाँ भैया। हाँ, वो तो हइये बा। अरे मलिच्छन खानदान के तो तू हो। हाँ, तू तो पवित्र खानदान के हो। तू जाओ अपन देखो, हम सब जानित है बस कतना के नहात धोवत है। हमार टेंशन ना लियो तू। नहाओ और चाहे ना नहाओ। देखत हो घर पर फिर इनके जबान देखत हो, पर मार दी कात खंटा, अब तो हम गलत हन। अरे ई बताओ, हमें ना समझ में आवत है, तोहरे सबके रोज रोज झगड़ा होत है और चार चार ठोरे गदहारो होइए। तो ई बताओ, तो आप बियाहवा कैसे होइगा? गड़बड़ भैया, अब उ घाव ना खुदियारो, रह दियो, बात ना करो। एक दिन सुनील के फोन आवा। ए काशीदास बाबा, यही वीडियो ना वायरल होइ जाए दियो ना, भंडारा कराओ बढ़िया है। जितना सब्सक्राइबर हैं, सबका खवाउबे हम, सबका नौता देबे। सुनील भाई, हाँ भैया नमस्कार। अरे सुभाष भैया, कहाँ हो? अरे बाबा के चौरा आवा रहन भैया। आई थे ना, 1 मिनट तुझसे काम है। काम है? हाँ यार, 1 मिनट I थे। आओ, आओ, हेन बैठा, फिर आओ। आओ, कोनो काम फंसा है, हमें पता है। बड़ी देर लगाए दीन हो। अरे सुभाष भैया। आ गयो? एक ठो काम रहा है। बताओ, बताओ। वो दरअसल बाबू हमरे कहे जाए लड़की देखे शादी ताईं, तो हम कबो गवा ना हन और अकेले में थोड़ा शर्म लागत है, तो हम कहें सथवा चला चलो आप। तोहार है दिमाग खराब। केहू शादीशुदा आदमी देखे हो खुश रहत? खइहस साला जिंदगी बीतत है, सवेरे उठत तो खइहस, संझे उठत तो खइहस। हम लोग कहा पे भैया शादी ब्याह के चक्कर में ना पड़ो तू। हम ही कहत रहे भैया ना, देख लिए अगर लड़कियां नीक होए तो कह लीजिए, नहीं मना कर दीजिए। और दोस्ती ता तो इतना करे पड़े हमरे। मनगरान हो तो ना, चलो देख लियो। और हम तो ये भाई कहबे भैया कि ये दुख से दूरे रहो जितना उतने ठीक है। देख लें बाबू डटी हैं भैया। चलो देख लियो जब चलो, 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 चलो। बिया, बिया लगाए। बहुत देर कइ दिहिन सब। भैया अउबे नहीं बे, पता नहीं का करता है सब। सुनो, आइ गए हो तू? हाँ, हाँ। यही है ना? यही घर आए। हाँ, टेंट वेंट लाग बाय। सुनो हमार बात, हुआँ बहुत प्रकार के शर्त रखे हैं। अच्छा। हाँ, वो शर्त तुम्हें सगरो माने के नहीं ना, जब तक हम हाँ ना कहबे तब तक माने ना। हाँ, हाँ। और कुछ खायो पियो ना, नहीं लबर लबर पता लगे, मीठा आटे, चाय आए, पकौड़ी आए, सब चापे रहो। नहीं ना खाबे। और बियाह सुनो, बियाह समझ लो कैंसिल है। कैंसिल? हाँ भाई, ने मान के चलो, हुंकारी ना भर लियो, नहीं पता लगे हुआँ सोच के चलो कि हाँ बियाह करें कि आवक बा। नहीं, नहीं, ना कीजिए, मना कर दीजिए। हाँ, हर एक बात में तू हमसे पूछ लियो, कोनो बात तुम्हें लागे तो। ठीक, ठीक। आओ, आओ, देर हो जाए। ओए साला, तो अतरी सुंदर बा यार। ये के बियाह तो हमसे होए के रहा। एकदम हीरोइन केस बा, इनके मुँह देख लियो, खिचुई केस बा। यार, कवन जुगाड़ लगाई कि एके बियाह हमसे होइ जाए। हे भगवान, का ए, हाँ? चलो, का खड़ा हो यहाँ? हाँ, हाँ, उतरो। और बिना हमसे पूछे हाँ ना किहो। ठीक बा। No, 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 no. बैठो भैया, बैठो, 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 बैठो। अरे यहाँ काहे बैठे हो? यहाँ काहे बैठे हो भैया? अरे लड़की देखा है, वहाँ लड़की देखा था। अरे भैया, ये पानियो नहीं पिए के ताई है, तो ही ताई। या हियाँ बैठो कुर्सी पे। आओ, आओ। हियाँ बैठो। हियाँ बैठो कुर्सी पे। ए, जस घुइरत हो ना, जस देखिहैं तो कहिहैं कि कबो लड़की नहीं देखे हैं। इसलिए ठीक ठाक से बैठो। अरे बच्ची, जरा पानी वानी ले आओ। बच्ची? आओ, आओ, आओ। हाँ, ले आओ तो बिटिया। रुको बिटिया, रुको। खाइए। लो भैया, पानी वानी पियो। का करता है? बेइज्जती करबो का? चार मनई देखें तो ये कहें कि दुल्हा हमार भुख है। एक ठी सोन पपड़ी उठाओ, धीरे धीरे किंची किंची खाओ, बड़ के मुँह ना फैलाओ, हऊ दियस। नहीं तो कहिहैं कि सबही कि कुछ पाए नहीं है कबो। हाँ, हाँ, लियो, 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 लियो। बप्पा, इमा से लड़कवा के आए? लड़का तो बच्ची दोनों ही, मगर ई लड़का है जौन तोहे देखा हुआ है, हैं? अखिया से हमरे उड़ा दिहलू तू, नींद अखिया से हमरे उड़ा दिहलू तू, जब से अखिया से अखिया लड़ा लेलू तू, जब से अखिया से अखिया लड़ा लेलू तू। तू काहे लबलबानो भैया? अरे यार, लड़की देखे के बुलाए हो तो लड़की देखत हन, फर्जी खइयाँ से लगाए हो। अरे तो जे लड़की देखे हो, उ लड़की देखे ना। चल पीछे बैठ, बैठो, बैठो, पीछे उतरो। घुसा हूँ वहीं माँ। आओ भैया, तू हियाँ बैठ जाओ, आओ। देखो भैया, बैठ के बतला ली जौन है, हैं? ए, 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 तू कहाँ भागत हो? बैठ के बतला के ना। बैठा नहीं है, कर रहे पटा हमारे छामना सुनाई नहीं दे। बैठ। भैया, आओ, बतला लियो। हमें पता रहा, ई साला बुढ़वे काम बिगाड़ी। लागत हमें तय करा के माने का इनके दुजने के। हमरे समझे में नहीं, इतना खड़ूस बुढ़वा, इतनी सुंदर बिटिया कहाँ से पाई गई? कावा भुनभुनात हो? हैं? हम कहाँ भुनभुनाए थे कुछ? कुछ नहीं। बिटिया, अरे लड़कवा पसंद है? हाँ बाबू, पसंद है। अरे तू चुप बैठती हो। हाँ बिटिया। बाबू, पसंद तो है, हाँ? लेकिन जे हमार शर्त माने वही से हम बियाह करब। अच्छा, अच्छा, तो पूछ लियो बिटिया, पूछ लियो शर्तिया आपन। तो बेटवा, ई बताओ, हमार बिटिया तुम्हें पसंद है? हाँ, हाँ, पसंद का तो समझ ले। अरे यार, तुहार दोस्त है कि दुश्मन? देखो। का कहबे हो? हम सोच रहे हाँ कह दी, नीक लागत बा लड़किया। पगलान हो मत बौरान बा, हमें तो नहीं पसंद है और करक तुम्हें बात देख लियो जौन है, हमें तो नहीं पसंद है। तो का कही? जिंदगी तोहार हो जाई बर्बाद। नहीं, का कही? नाही कह दियो और का। साफ जवाब दियो। है ना? तो लड़का के लड़की नाही पसंद है तोहार भाई, साफ जवाब। जैसे हम ही कहत रहने चाचा, अब हमार दोस्त हैं, बड़े भाई की तरह हैं, अब हियाँ इतनी दूर इनका लेके आवा हन, तो पसंद बा हमें लड़की। पसंद बा। हमारी सब गोड़ के रख दीन है। सब काम बनत जात बा, हमार पत्ता गोल होत बा, ई लागत है। बेइज्जती ना कराओ यार, दुई ठी बिस्कुट दे दीन, एक ठी नलकी दे दीन, बस यही बियाह कर लीबो। मार रहे बेइज्जती कराए हैं। इतनी इज्जत हो तो थोड़ा आलू भुजवा ले होते, हलवा बनवा ले होते, पकौड़ी बनवा ले होते, मार रहे इज्जत ले हैं, यहाँ बियाह न होए, चलो। अरे रुको भैया, रुको, रुको, रुको। जाओ तो बिटिया, आलू लेके आ। अरे इतना कमजोर समझे हो? जा बिटिया जा, आलू लेके आ, जा। कहाँ जात हो? आलू लेके आई थे ना। बहिनी आए हमें लागत, छोटकी बहिनी। ये खास आपके लिए। ये आपके लिए। इसे दुइ कदम दूर रहे, हमें लागत ई पागल वागल भी आई। बाबू। के दिमाग मोट बा। जिज्जी। ठीक बनी भैया, आलू या? हाँ, हाँ, ठीक बा। फिर तो बेशरमाई की हो। चार मनई देखे हैं, कहिहैं ललहा बा एकदम। खबरदार छुएउ ना बिना हमसे पूछे। तो हम तुम्हें पसंद है? पसंद तो हो, लेकिन हमार शर्त है। झाड़ू हम ना लगाउब, बर्तन हम ना मांजब, कपड़ा हम ना धुलब, और हम जहाँ कहिबे हमका घुमावे लेके जाओ। मंजूर है? नहीं यार, ये सब कहाँ हम कइ पउबे यार, ये सब हमें नहीं मंजूर बा यार। नाक थोड़ो कटावे है खानदान के। तो नहीं मंजूर है ना? हाँ, हटाओ यार। हमें सब मंजूर बा। तो तूका सब मंजूर है? हाँ, हमें सब मंजूर बा। का गोड़ मीज के ट्रेलर दिखा दी? नहीं, नहीं, पहले हुआँ बैठो तू। तू घबराओ ना भैया, अब तोहार काम बनाई थे हम। का बिटिया, तोही लड़का पसंद है? हाँ, हाँ, अइसन लड़का हमें चाहिए। अच्छा, अच्छा। तो भैया। हाँ, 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 दादा। तो हम पंडित वंडित बुलवा लेई। टेंशन ना लियो। हाँ। हमार मित्र है वकील, हम डायरेक्ट कोर्ट मैरिज करब। काल का खइयस न रह जा भैया, अब रुको, तोहार काम बनाई थे बे। हम ना करब यार बियाह। काम बनाई थे। वकील है, रुको, हम बुलाई है। अरे वकील साहब, अरे हम सुभाष बोलता हन। कहाँ हो? अरे चला उठो भैया, ऐसे 2 मिनट लागे। हाँ, ये मीरपुर गाँव में ठीक कोर्ट मैरिज करे का है। हाँ, आओ, आओ, आओ। बात है कि तुरंत आवत है भाई। हम ना करब भाई सदिया। रुक जा भाई, काम बनाई तो है भाई। आवत है, 2 मिनट लागे बस। भैया यार, पागल हो का? हम ई सब थोड़ा कर पउबे, हम जात हन। अरे बैठबो भैया, भाई काम बनाई तोहरो। नहीं, नहीं यार, तो हटाओ भाई। ए, ए, भैया। आइए वकील साहब, लाओ, लाओ, कहाँ साइन हाँ, हम वकील। हाँ, कहाँ साइन करे, बताओ? बड़ा जल्दी आन बाटे हो। पहली बार बियाह हुआ बा एकदम पर्सनल। अच्छा, हम जाने सबका चार दाम बियाह हुआ था। बिटिया यही है ना? हाँ, हाँ। देखा हम वकील। हाँ। ई सड़वाई ना? हाँ, हाँ। बपवा होए? हाँ, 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 हाँ। हाँ। सैनिया कहाँ करे थे? Good question. या। ये एक जगह साइन कर दी ना। ले बच्ची, तू कर दे। ले बिटिया, ले बिटिया। कर बिटिया साइन। आगे आ जा, आगे आ जा, आगे आ जा, आगे आ जा। हाँ, बिटिया कर। हाँ। अब लड्डू खवाओ भैया। अब डायरेक्ट होइन दुआरे प्रीत भोज में मिल्यो। हाँ। हाँ, होइन सारी व्यवस्था कीन जे। अच्छा, अगुआ के बा? अगुआ केहू नहीं ना भाई। अच्छा तो सुनो, तलाको हम कराई था। तलाक वलाक कराओ के तो बतायो। विदाई कराओ नहीं हो जी रात ही। चलाई दियो, देखा तो महाराज इसे बैठा था है। हाँ, ये तो बात है। चलो, चलो, ले, हाँ, ले हाँ, जाओ, चलो, चलो, ले जाओ। चलो, चलो, सुखी रहो बच्चों, हाँ, हाँ, सुखी रहो। तू हंसता हो ना? नहीं भैया, ये दुख का हंसी है। कहाँ गए हो? बैठा रहो, मैं चलबो। हे गड़बड़ भैया, ससुरारी जाए बा, होली पर। चलित बा हम, हाँ। चल, चलबो। चल।